और जब जब दिसंबर आ रहा है भैया, दिसंबर आई, वो सब भैया जाड़ जोराई, और ठंडी दिन पर दिन और बाढ़ी है, महीना 2 महीना कस के भैया यो असर दिखाई आपन। भैया यही ठंडी के ऊपर, यही जाड़ के ऊपर हमारी कविता है। भैया कविता पूरी सुनियो भाई, आशा है आपका ये कविता मजा आ जाए सुन के। ये कविता भैया आपका राशन, ठंडी, जाड़, जवानी, रंगबाजी, सब कुछ भाई सुने के मिली, मजा आ जाई भैया आपका। भैया कविता पूरी सुनो भाई, तो यह कविता सुनो भाई। या रंगबाजी सेखी काम नाई, जाड़े से होशियार रहो। या रंगबाजी सेखी काम नाई, जाड़े से होशियार रहो। और टोपी, टोपा, सूटर, जैकेट सब पहिने ओढ़े तैयार रहो। या रंगबाजी सेखी काम नाई, जाड़े से होशियार रहो। माना अबे गरम खून है, हवे जवानी, और का कुछ नहीं पहने, यहाँ चले जा रहे हैं दर्रान, और बाद में हियाँ दर्द होत हवे। अबे गरम खून है, हवे जवानी, अबे गरम खून है, हवे जवानी, जाड़े मा ना करो नदानी। अबे गरम खून है, हवे जवानी, जाड़े मा ना करो नदानी। लागी जाड़, लागी जाड़, पेट गड़गड़ाई, और रामे जाने और का का हो जाई। लागी जाड़, पेट गड़गड़ाई, और रामे जाने और का का हो जाई। और देहा देखाए, देहा देखाए कुछ ना होई, देहा देखाए कुछ ना होई, जौन हुए पहिने ओढ़े तैयार रहो। और यह रंगबाजी सेखी काम ना आई, जाड़े से होशियार रहो। यह रंगबाजी सेखी काम ना आई, जाड़े से होशियार रहो। और यही भैया न्योतो आए गए हैं, न्योते आओ जाओ आराम से, समय से आओ, समय से जाओ, बढ़िया खाओ पियो चले आओ भैया, ये तो ठीक है। और रुके को तो रुक जाओ, यूं नहीं कि 12, 1 बजे रात का आ रहे हो। समझो भाई बात का कि न्योते जाओ तब के बता रहे हैं भैया कि कम खाओ अच्छा खाओ, समय से आओ समय से जाओ। कम खाओ अच्छा खाओ, समय से आओ समय से जाओ। और न्योते के का है फिर आई, न्योते के का है फिर आई, ई जाड़े से अपने का बचाओ। और यार दोस्त और रिश्तेदार, यार दोस्त और रिश्तेदार सबसे मिले जुले तैयार रहो। और ये रंगबाजी सेखी काम ना आई, जाड़े से होशियार रहो। और अबहिन इनमें भैया बहुत लोग आशा लगाए हैं कि जब जब जाड़ जोराई तो कम्बरो बटिहैं, पहले वाला जौन पाए विका नहीं निकरबे हैं कि नेताजी अबे न बटिहैं कम्बर। सुनो भैया, नेताजी अबे न बटिहैं कम्बर, अबे पहलेन वाला निकाल लियो। नेताजी अबे न बटिहैं कम्बर, अबे पहलेन वाला निकाल लियो। और कम्बर जोगै के का होई, आपन हाल विचार लियो। कम्बर जोगै के का होई, आपन हाल विचार लियो। अबे शुरुआत है, अबे शुरुआत है, अबे जाड़ और जोराई। अबे शुरुआत है, अबे जाड़ और जोराई। और देखइयो सेखी तो खून जाम हो जाई, देखइयो सेखी तो खून जाम हो जाई। और दांत कटकटइहैं, देहा थर्राई, तब काम ना आई कम्बर रजाई। बात का समझो, पहले से समझदार रहो। और यह रंगबाजी सेखी काम नाई, जाड़े से होशियार रहो। यह रंगबाजी सेखी काम नाई, जाड़े से होशियार रहो। और लकड़ी कंडा हीटर अलाव, लकड़ी कंडा हीटर अलाव, जस व्यवस्था वस जलाओ। लकड़ी कंडा हीटर अलाव, जस व्यवस्था वस जलाओ। और तापे रहो, तपाए रहो, तापे रहो, तपाए रहो। यही में सरकार देई फिर तेल चना, सरकार देई फिर तेल चना, आशा लगाए रहो। और फिर चनिए पूड़ी पकौड़ा, खाए रहो, खवाए रहो। और तापे रहो, तपाए रहो, बचे रहो, बचाए रहो। और ये रंगबाजी सेखी काम ना आई, जाड़े से होशियार रहो। ये रंगबाजी सेखी काम ना आई, जाड़े से होशियार रहो। यह भैया कविता हमार, आशा है यह जाड़े वाली कविता का पसंद आई होई भाई। तो भैया ये पर देखो, समझाओ भैया, जो उनका है कुछ नहीं, हमें नहीं लगता है, तो उनके जब लगता है तो फिर ढंग से लगता है। हाँ, उनके ठंडी नहीं लागत, तो जब लागत तो अच्छे से लागत। तो भैया अगर पसंद आई कविता भाई तो मेरे चैनल का लाइक, सब्सक्राइब और शेयर कियो भैया। नमस्कार भैया।